बिटिया पढ़ा न तुहका, पढ़ई का कहाँ मौका बा, बस करई का चूल्हा चौका बा नाई। बिटिया पढ़ा न तुहका, पढ़ई का कहाँ मौका बा, बस करई का चूल्हा चौका बा नाई। बर्तन मांजा, खाना बनावा, गिरहस्थी मा ज्ञान बढ़ावा। अरे बर्तन मांजा, खाना बनावा, गिरहस्थी मा ज्ञान बढ़ावा। बहिरे जाबू, धोखा खाबू, हमरौ ना नाक कटावा। बहिरे जाबू, धोखा खाबू, हमरौ ना नाक कटावा। ई दुनिया नीक नाई बा, कदम कदम पै धोखा बा, बस करई का चूल्हा चौका बा नाई। ई दुनिया नीक नाई बा, कदम कदम पै धोखा बा, बस करई का चूल्हा चौका बा नाई। बिटिया पढ़ा न तुहका, पढ़ई का कहाँ मौका बा, बस करई का चूल्हा चौका बा नाई। हे भैया बहिनी, अबहिं अपने गांव समाज के बहुत से ऐसे माता पिता हैं, जवन बिल्कुल ऐसन सोच रखा थिन, जवन अपने गौनई के माध्यम से आप सबका हम बताएन। सही कहत हई कि नाहीं सही कहत हई? कमेंट में लिख के बतावत जाया। अपने गांव समाज में बहुत से ऐसे माता पिता हैं, जवन ई कब्बो ना चाहतिन कि हमार बिटिया घर से बहरे रह के पढ़े लिखे या फिर कुछ आगे बढ़े। बहिनी, अबहिं हम देखी थी, गांव का ज्यादातर महतारी बाप इहे सोचत हिन कि बिटिया हमार ओतना पढ़ लिख लिए, जतने में ओकर एक ठो अच्छे घरे शादी बियाह होइ जाए। शादी होए के बाद जान लिया सारा टेंशन खत्म। बिटिया के बियाह होइ जाए, जिम्मेदारी खत्म। शादी होए के बाद बहिनी जिंदगी चाहे नरक में बीते। चैलेंज तो बहुत बा बिटियन की ताई समाज में, एका हमहू जानत हई, लेकिन जब तक चैलेंज का सामना ना करा जाए, तब तक औरतन का ना तो उनका अपन अधिकार मिले, ना सम्मान मिले और ना समाज में पहचान मिले। ए जितने डेराए बहिनी, उतने डेरुआवा जाए, ई तो पक्की बात बा। हम तो यह मानी थी भैया बहिनी कि बिटियन का शादी करे से पहिले उनका आत्मनिर्भर बनावा जाए, अपने पैर पे खड़ी हुए का उनका हुनर दिया जाए। आजकल ही देखा दुनिया में कोर्स चला बा, कंप्यूटर का, ब्यूटी पार्लर का, न टीचिंग का पढ़ाई कर लिए टीचर बन जाए, नर्सिंग का पढ़ाई कर लिए नर्स बन जाए। बहुत भैया बहिनी यही सोचत हइहें कि जीजी जब सब डॉक्टरे बन जइहें, सब नर्से बन जइहें, सब इंजीनियरे बन जइहें, तो घर के कमवा के करे? भैया बहिनी, कौनो जरूरी नाय ना कि जे नौकरी करे उ घर के काम ही ना करे। यही बात तई बा, जितनी भी काम काजी महिला हैं, वो घरो दुआर संभाल लिया थी ना, बहिरो काम अपन संभाल लिया थी। नाय बहिनी, जब रुपयावा रहे हथवा में, तब बावन रास्ता बा। एक आध ठो बाई राख लिए, बर्तन मांजे वाली, सब्जी उब्जी काटे वाली, कपड़ा लत्ता छांटे वाली। हाँ, अब दशा देखा बहिनी, देखत यह बहिनी, कब से चूल्हा बार के बैठी है, चूल्हा बारत बाटे, अबहीं कुछ चढ़ाउबे नाय किहन। लिया, चावल त चढ़ाई दिहन, अब चली सब्जी उब्जी काट ली। अरे हो देखा, सब्जी त एक्को हइये ही नाई ना, अब बनाई का? अम्मा, ए अम्मा, बूढ़ा, ए बूढ़ा! का बा मोटका, सबेरे सबेरे चिल्लाती है? सबेरे उहे एक कप चाय पियाई दिहु, बस होई गवा। खाना वाना बनौबू कि ना बनौबू? अरे अम्मा, का बनाई? सब्जी उब्जी त एक्को हइये नाई ना। तब का करी मोटका, सब्जी नाई ना? जाई अब हम सब्जी खरीदे बाजारी में? जैसे मन कहे बूढ़ा, खाए खुए त लावा बनाई दी, नाई वो सूखे भात चुरे के धई दिया हमहू। ओहो मोटका, कहाँ से हम साग सब्जी लइके आई? के हमें कमाई के दियत बा रुपया? कि हम हुआँ सरकारी नौकरी करत हई कि जाई खरीदी लाई जौन मन कहे तवन? दुई बेटवा परदेस कमात रहे, हर महीने भेजत रहे रुपया। लेकिन जब से आपन आपन मेहरी लइके गए दोनों जने, तब से माई के पूछत नाय है कि 500 रुपया हर महीना भेज दिए। हमें का सुनावत यह बूढ़ा, काहे ना फोनवा लगा के उनके सबसे कहती? ये सबन के दोनों जने मेहरी के बस में होई गए हैं कि महतारी को भुलाई गए? अरे अम्मा, सबले खराब तो मेहररुए हैं दोनों जने के। जाए जाए पट्टी पढ़ाए दिहिन दोनों जने का, सिखाए दिहिन, तब इतना पैसा भेजते। बेटउआ हमार खुदे नालायक है, का करे हम पतोहियन का दोष दी? आज बेटउआ लायकदार होते ना, त मेहरी कहे में ना लगते। हाँ, कि मेहरी कहे में आई के महतारी के भुलाई जाए। तब अम्मा वनही दोनों जने के वाहवाही करत हो तू हरदम। कवन वाहवाही करत हई मोटका? कवन सोना चांदी वनके दोनों जनी के दई दिहन जवन तू नाय पायू? जैसे वनहन दोनों हैं, वैसे तोहरे दोनों दुनो जने यहाँ। वह दू जनी अपने अपने मनसेधू क कमाई बटोर के धरती हैं, आ तू अपने के धरती है। तब हमसे का कहत हिउ कि साग सब्जी नाई न, हे नाई न, होई नाई न। मनसेधू कमाए कमाए लाए लाए दियत बा, बटोर बटोर धरे हउ, त मंगाए काहे नाई लेतू साग सब्जी? यही बतिया से देहिया हमार बरत है अम्मा, आने नाय। पूछ लिया जाए के अपने बेटउआ से, कहियो हमका 50 रुपया दइ देहे हुए तो हम जानी। संझा सबेरे दुपहरे एतना रिरियाई थी, एतना रिरियाई थी, तब कहूँ जाए के 10-20 रुपया उनके लगे निकरत है। ये हमसे बतावा, जौन सामान लावे क होए हम लाए के धई देबे। 1 किलो निरमा ले आई है, दुई बट्टी साबुन ले आई है, और मसाला ले आई है खुचुर फुचुर कई के तिनची तिनची। जब तक 3-4 दिन बिना साबुन का नहाए न लियब, बिना साबुन निरमा लगाए 3-4 दिन कपड़ा न झुरवाए लियब, तबले उ बंदा निरमा साबुन नाई लेके अउते। हम कही थी कि 1000-2000 हमरे हाथे में पकड़ाई दिया, आ हम कुल सामान अपने हिसाब से लाए के धाई ली, लेकिन त नाही, एक चवन्नी न दई है हमका। ऊपर से इनका माई कहती है कि कुल पैसवा तुही बटोर बटोर धरा थी। तो कह दियो बूढ़ा, लेकिन आज के बाद दोबारा कहियो ना, एका बताई दिया थी। हाँ, तोहार बेटा एक चवन्नी हमका देते ना। त मोटका जब कहा था कि जवन लावे क होए तवन हमसे बताई दिया करा, त जा तू ना कह दिया, जा सब्जी उब्जी लेके आवे, वही वाला ला तबा दलानिया में। जा, जौन जौन घटा हुए तवन बताई दिया, अपन ले आवे बजरिया से। अरे तोहार बेटवा सोवे से जब छुट्टी पइहे तबे त जइहे लावे। एक तो कौनो खान पन्नी वन्नी जलाए के चूल्हा बारेन हम, अब जब तक सामान जुहाब तब तक लकड़िन कुल बरी के खतम होइ जाए भक भकाई के। घंटा सुलगत रहा, बरतै नाई रहा। अब बरी गवा त कुछ हइये नाई ना बनावइन की तय। जाई देखी काव करत है उछिन्नी गाड़ू। दारुन के जीव के गति बाटे, घरहू में मरे, और काव बा, काव नाई ना, उहो जुहावे। जब नींद न लगे दिलदार, तो हवा खाने आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। जब खाना हो कूलर की बयार, हमारे घर आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। ई दशा देखा बहिनी, जब से कूलर खरीद के लाए हैं बहिनी, तब से कूलर के लगे से हटता ही ना आया है। अरे, ई का बा? जा बाजारी से सब्जी लेके आवा, और का आवा है? काव कहिउ मोटका? कहा थई जा बाजारी से सब्जी वब्जी लेके आवा। काव बनाई? कुछ बा घर में? इतना महंग का कूलर खरीद के लेके आए है मोटका, त हम यहरी वहरी घूमे जाबे? जब तक हम एकर पैसा वसूल न लियब, तब तक हियाँ से डोलब ना। लिया आपन झोरा वोरा पकड़ा, जाके सब्जी उब्जी मंगा लिया केहू से। हम कूलर छोड़ के हटब ना कहूँ। कहो भैया, इतना महंग का कूलर खरीद के लेके आए है, अब ओकर पैसवा तो वसूलन के परे हमका ना। इतनी बढ़िया मस्त ठंडी ठंडी हवा लागत बा, हर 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 हर, भला कूलर छोड़ के कहूँ हम जाब? ले मोटकी अपन झोरा फोरा, भाग हियाँ से, हट, निकल। इतना मस्त कूलर लेके आएन, हवा खाए खाए, त ये मोटका हरदम हमका दौड़ाए रही है, कहूँ हियाँ जा, कहूँ हुआँ जा। कान खोल के सुन लिया मोटका, जबले कूलर का हवा निकले, तबले फलाने कहूँ जाए वाला ना आया है। जितना पैसा लगाए है, जब तक कुल वसूल ही न लियब, तब तक हम कूलर के आगे से हटब ना। देखती है बहिनी, और कौनो मनई ऐसे देखे रहू दुनिया में? राम दे कहत है बहिनी, यस मनसेधू केहू के न मिले, चाहे बिना मनसेधुन का रहे। देखत है बहिनी, कहत है जा बजरिया से साग सब्जी ले आवा, कुछ बनाई डराई। त इनके त हवा खाए के अलावा कुछ देखाता ही नाई ना। खा हवा उछिन्नी गाड़ू खा। जात है उहे निन्हई आलू धरी बा, नीन नीन पियाज, दुनो काटी डराउब, और लोढ़ा में खूनी लियब, खूनी के छौंक दियब, और डाल दियब एक बाल्टी पानी, कुली घरे खइहे अब्बे। गयू मोटका, जा, जा, चाहे पानी डाल के बनावा, चाहे तेल डाल के बनावा, फलाने कूलर छोड़ के कहूँ जाए वाला ना है। इतनी मस्त बयार निकलत बा, हर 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 हर, भला हम छोड़ के कहूँ जाए वाला है? बीचे में एक दाएं दुई दाएं उठ के नाश्ता पानी कइ लिहिन ही, ओकरे बाद फिर वलर के सोते हैं दिन भर। ना जानी केथू के इनके नींद होई गए बा, ना जानी केथू के इनके पीठ होई गए बा। पिठिया ना पिरात बा कि वलरे वलरे पिठिया पिराए लागे। जैसे जिंदगी में कूलर का हवा कब्बो खाए नाय रहे हैं, एकदम मरा टूटे हैं। कूलर का एक ठो खरीद लेहे हैं, कूलर के आगे से हटते ही नाय हैं, दिन रात एक कई देहे हैं। झिनकू बप्पा, ए झिनकू बप्पा, अरे उठबा, कुछ खाबा वाबा कि ऐसे परे रहबा दिन रतिया? कूलर का खरीद लेहे हैं, मारे है एकदम अत्ति मचाई दिहा। काव कही बहिनी तोहरे सब जनी से, अब्बे कहब त तोहरे सबके विश्वासै न परे। जानत यहाँ, जब से कूलर खरीदे हैं, होइ गवा 4-5 दिन, जब से ये कूलर खरीद लिहिन बहिनी, तब से कामेन पे नाई जाता है। दिन भर यही कूलरे के आगे वाला रही है बहिनी, दिन भर। कूलर छोड़ के कहूँ हिलत नाई है। दिन रात ई कूलर के हवा खइहैं, दिन रात। हे झिनकू क बप्पा, खाए खुआए उठा, आ नाहीं हम जाई खबवा अबवा कुल खलिहाए के भैंसिया के दइ दी। खाई है कूलर का हवा। का बा मोटका, मारे हो एकदम सो उभारू के है हमार। अने कूलर के हवा हम खात हई तो तोहरे जलन हुअत बिया। हमरे काहे जलन हुए? कूलर के हवा खा चाहे एसी के हवा खा। मुला चला पहिले खाए खुआए दू कवर खाए आवा, तब कूलर के हवा खा। जा लावे खुआए त यहीं ले आवा, यहीं हम खाए लेबे, नाहीं त हम हुआँ जाब अब ना कूलर छोड़ के खाना खाए। ना खाबा त नौजे ना खाबा। जात हई लाए के यहीं धई दियब ढाक के, एक बोतल पानी धई दियब, जब मन कहे तब खाया, नाहीं त उहे हवा खाए के रहा। हाँ जा मोटका जा, कूलर के हवा खात हई त मारे यहाँ एकदम अत्ति मचाई दिहे हैं। गए मोटकी, अब आराम से कूलर का हवा खाई आ मस्त सोई रात भर। खाना लिया, ये खाना धई दिया थई, डल्लू में पानी धई दिया थई। जब हवा खाए से छुट्टी पाए, तब खाए पी लिहे। हाँ, हाँ, जा मोटकऊ, जा, जा, हमारे जब मन कहे, जब हमार हवा खाए के मन भर जाए, तब हम खाई लेब खाना वाना। बनवारी भैया, ए बनवारी भैया। के हुआ भाई? अरे बनवारी भैया, अँखिया खोलबा तबे तो पता चले। का बा रे सारे पुद्दनवा, ये जुनिया का करे आए हैं हमरे घर? जा यार बनवारी भैया, डबल पावर वाला स्टेबलाइजर लगाइ लिहे है, गाँव भर के सारी बिजली खींच लिहा तू अपने घरहिन में। अब हमरे सबके पंखा कूलर कैसे चले? कुल बिजुलिया तोहरे कूलरवा खींच लियत बा, तो हमरे सबके काहे चलबे करे? तबे तो हम कही, काहे ना हमार पंखवा चलत बा आज बढ़िया से, डुगुर डुगुर काहे करत बा? टकलहउ नहीं के, कितना बड़ा ट्रांसमीटर हम लगाए लिहे है, कुल बिजुलिया हमरे खिया चली आई गौवा भर के। कुछ ना जानित बनवारी भैया, अब तोहरे ऊपर डबल चार्ज लागी। सबसे ज्यादा बिजली तू ही यूज करता है, सबसे ज्यादा बिलो तू ही भरबा। लावा निकाला 500 रुपया ही लागे। का कहा सारा वो 500 रुपया दी, एक चवन्नी ना दियब हम। हम ज्यादा यूज करब बिजली चाहे कम यूज करब, हमरे मीटर में आई जाए, जौन हमार मीटर कहि देब उतना हम जमा कइ दियब। उ सब कहे काम ना चले। हम देखे हई तू तारे मा से केबिल बझाए यहाँ, हाँ, कटिया जोड़े यहाँ, कटिया से तू खींच लिया था सब पूरी लाइट गाँव भर के। अच्छा, उ कुल छोड़, ई बताओ त का चाहत ही? बनवारी भैया, हमरो गर्मी लागत बिया, तोहरन खाली ना गर्मी लागत बिया, जाने कि ना? और बिजली इतना धीम बा कि पंखा सार सही से चलत नाई ना। बतावा, हमरे सबके गर्मी के मारे हालत खराब बा और तू मजे से कूलर चलाए के सोवत हा। त तुहू खरीद लिया कूलर, तुहू मजे से सोवा, काहे ना खरीद लिया त्या? का हम मिनहा के है? देखा बनवारी भैया, कटिया जोरे वाली बात केहू से बताउब ना, लेकिन हमारी एक ठो शर्त बा। कवन शर्त बताओ? देखा बनवारी भैया, गर्मी तो बहुत ज्यादा होतिन बाटे और गर्मी में सभे परेशान बा। तो एक काम करा, यही कूलरवा क अगवा हमहू के सोवै दिया, हम केहू से कुछ ना बताउब। ओ देखा इनकै सरऊ कै, भैंस बेच के 25,000 में हम कूलर खरीद के लइके आए हई। आ इनका हम फ्री में चली कूलर का हवा खवाई। चले जाया सारे हियाँ से कल्ले में। जा, जैसे बतावे क होए तो वैसे बताई दिहा तू, जा। हाँ, चुगली करे क होए हुआँ कइ दिहा, जैसे बतावे क होए ओका बताई दिहा। लेकिन अपने कूलर का हवा हम केहू खाए न दियब। पैसा हम खर्चा किहे हई, त एकर पैसा हम ही वसूलब। कूलर अपनी ताई लइके आए हई कि हुआँ गौवा भर की ताई लइके आए हई, चली सबका हवा खवाई। पहले हम पतरकी गल्ली पकड़ाओ, निकल लिया हियाँ से, खड़ा होइके लखा ना हमका। हाँ, हाँ, जात हई, जात हई, का इतना अकड़त हया? बात तो हई बनवारी भैया, लेकिन एकर बदला लइके रहब। हाँ, जा सारे जा, देखित काव कइ लिया था। ओ देखा भैया, जब से कूलर काव खरीद लिए ही, तब से गांव भर के मनइन के निगाह हमरे कूलरेन के ऊपर बा। चला भैया, दुनिया भर के टेंशन छोड़ा हटावा, कूलर का हवा खाई और मस्त सोई। इतना मच्छर काटत हैं सारे कि मारे यहाँ एकदम सोऊ भारू कइ देहे हैं। लइटिये कटि गए का जानो। सारे लाइनमैनवे जवन है, रतिया भी इनका चैन नाई रहत कि सोवै दिए बढ़िया से। लुपुर लुपुर हरदम हरदम लइटिये काटत रहत है। अरे, सबके वरिया त जलती बा लइटिया, हमरे खिया कैसे कटि गए? अरे, ई हमार कूलरवा कवन उठाई लइगा? अच्छा, मोटकउ लइके गए होइहैं। मोटकी बहुत जलनखोर बा। एक्कउ हफ्ता हमका कूलर के आगे सोवै नाई दिहिस सुख से, अउ उठाए लइगा कूलर। हियाँ गर्मी के मारा वैसे नाहीं रहाइस बा, मोटका पंखवा चलाए के सोवत हिन, कूलरवा उठाए लइ गइन। मोटकी, ए मोटकी! का भाई मारे यहाँ एकदम सोग भारू कई देहे यहाँ। रतिया में नाहीं तोहरे चैन रहत। कूलर चलाए के सोवत तब अहा अकेले मजे से, अब कौन दिक्कत होई गए? मोटका, कूलरवा चुप्पे से उठाई लायू, आ तोके कहती हा कूलर चलाए के सोवत हई। ओ ही रे मोरे रमवा, ओतना बड़ा कूलर बाटे, ओका हम हुमास ही नाहीं पाइत, आ तू कहत हा उठाए के लाइके धइ लिहन। हम उहे खटखटावा पंखा लगाए के सोवत ही रहन, चल के देख लिया चाहे खुदे तू। कूलर फूलर हम नाहीं लइके गए हई। तई नाहीं लइ गए है? नाही, हम लइ गए होई त झूठ बोलित? अब का करे चोराए के लइके जाब? डंका बजाए के लइ जाब त हम लइ जाब। त करे मोटकी, कूलरवा होई का गवा? हम का जानी का होई गवा, तू ही त लगाए के सोवत रहे हा। तो कही चला कमरे में लगाए के सोवा, वहीं हम सोई, तब ना लगाई है। अकेले इनका कूलर चाही। अच्छा मोटका, भाषण ना दिया, हमार दिमाग वैसे खराब बा। आखिर कूलरवा होई का गा? दैया रे दैया, एतना महंग का कूलर, अब तू कूलरवा फूंक के बैठी गया। का बा जिज्जी, का बा मार दैया मैया करती है, का बा फूंकी उठा? अरे दखिनहा बहिनी, एक हफ्ता पहिले 25,000 का कूलर खरीद के लाए रहे, वो भैंस बेच के। त का भा जिज्जी, गर्मी बहुत ज्यादा अबकी हइये बाटे, बिना कूलर पंखा खरीदे कामे नाहीं चलत बा। अरे बहिनी, जब से कूलर खरीद लेहे रहे, तब से ये कूलर छोड़ के कहूँ हटता ही नाहीं रहे। दिन भर वही कूलर के आगे, दिन भर वही हवा खाए। हियाँ तक कि ये खेतन धान नाहीं बैठावे गए है कहियो, अ ना बहिनी ये कामे पे गए, जब से कूलर खरीद लिहिन। आही रे मोरी मैया, तब का बहिनी? अरे त कहाँ बा कूलरवा, हमका देखाता ही नाहीं ना। अरे अम्मा, संझवा के यहीं लइके सोवत रहेन है मुड़वा के लगा धई के। ये दुनिया देखत हई, हइये नाहीं ना कूलरवा, का जनी कौनो उठाई लइगा। ए मोटकी, सही सही बताओ, तहीं त नाहीं लुकवाई लेहे है कूलरवा? सही सही, हम नाहीं कूलरवा धरे हई। अरे मोरी मैया हो, गा 25,000 पानी मा। इतनी भीषण गर्मी हुवत रही, वही के मारा हम कूलर खरीदे रहन, का जनी कवन सार आइ के निपटाई लइ गवा। चला अच्छा भवा, हम तो कहत हई बहुत नीक भवा, भले कौनो चोराई लइगा। जब से कूलर आइ गा रहा तब से तू न खटिया छोड़े है न कूलर के सामना छोड़े है, ना तो खेते बारी के मेड़े गा है। कूलर हमरे सबके जीव के काल रहा काल, ओकरी जाती न तू कहूँ बहाटे बजारे जात रहा, न काम करे जात रहा, न खेते बारी जात रहा। अब अच्छा होइगा, अब न कूलर रहे, अब न कूलर का हवा खाबा। कम से कम रोज कमाए त जाबा, कमाए कमाए जौन लउबा तौन हमें दियाबा त। कूलर ना हमार सौतीन होई गए रही सौतीन, भले कौनो चोराए लइगा। अगर मिली जात तो ओके हम अगरबत्ती लइके पूजा करित, आरती उतारित आरती, इतना बढ़िया काम किहे बा। देखा त है भैया, इनके मोटकऊ का, हियाँ हमार 25,000 के नुकसान होइगा, ये मोटकऊ कहत यहाँ भले चला गा, भले चला गा। हाँ?